बाबू, ई लेव पनिया। रख निचवा। कहत हई बाबू, आज रक्षाबंधन के दिन है, जब से हम आए हई तब से तोहार कलैया सूने देखत हई। रक्षाबंधन के दिन है, उ तो हमहू जानित है, लेकिन का कर सकित है? एक ठू हमरे बहिनियो रही, तुहें का पता ओकरे बारे में? बाबू, हमें कुल पता बा। तुहें कुछ नाहीं पता बा, पता होत तू हमसे पूछबे ना करतिउ। बाबू, जाए दो, पुरानी बतिया भुलाए जाओ। लड़ाई झगड़ा केकरे घर में नाय होत है? का जिंदगी भर बतिया पाल के रखबो? बतिया केउ जिंदगी भर पाल के नाय रखत है, लेकिन उ कमवे वैसन किहे बा। एक्के तो हमरे बहिन रही, बहिन के याद केकरे नाय आवत है? बहिन के याद एतना आवत है तो काहे न फोनवा कइके बोलाए लेते हो? बताओ, फुआ जी फोन किहे रहीन, केतनी रोवत रहीन है, काहे न बोलाए के रखिया बन्हवाए लेते हो? बताओ, कहीं दुश्मनाई अच्छा लागत है भाई बहिन के बीच में? बतिया हम तोहार समझत हई, का कुल गलती हमरे में है, ओकरे में गलती नाय है? बाबू, जौन होए के रहा उ तो होए गए, अब पुरान बतिया तो ढोए से नाय चली। फोनवा कइ के हमसे फुआ जी कहत रहीन, दुलहिन, हमसे बहुत बड़ी गलती होई गए। बाबू, एक बतिया हम तुमसे नाय बताए रहे हैं, रखिया खरीदे जब अम्मा के संगे हम गए रहे बजरिया ना, तब वहीं फुआ जी भी भेटान रहीन। अम्मा के छान के वही बजरिये में लागिन रोवे। अम्मा, बतउतू काहे ना बाबू से कि बजरिया में फुआ जी भेटान रहीन कि नाय? का बताई, जब कउनो बतिया हमार सुनिहे तब तो। बहिनिया से अपने गुसान है तो हमें केउ का कह सकत है? गुसाए वाली बतिये है, वैसन उ कमवे किहे बाय। बाबू, हमहू जाइत है अपने नैहरवा अपने भैया के राखी बान्हे, छोटकियो जात है अपने नैहरवा अपने भैया के राखी बान्हे, तब फुओ के तो मन कहत होई अपने भैया के राखी बान्हे के, तो काहे न उन्हें बोलाए लेते हो? आज राखी के त्योहार हइये है, पुरान जितना बतिया बा भुलाए के फुआ से रखिया बन्हवाए लेव। चलो ठीक बा, जब इतना कहते हो तो बोलाए लेव। रखिया बन्हवइबो ना बाबू फुआ जी से? अरे हाँ भाई, बन्हवाए लेब, बन्हवाए लेब, पहिले बोलाओ तो ओका। जब सब केहू खुश हईन तो हमहू खुश रही, परिवारे के लइके ना हमें चले के बाय। जानत है पतोहिया, इहे बतिया हम अगले दाई कहे रहे बुढ़ऊ से कि रक्षाबंधन में अपने बहिनिया के बोलाए लेव, तो हमें मारे खातिर उठ गइन बुढ़ऊ। तो का करी, जेकर हम नमो लेब नाय पसंद करी, तू बार बार वही के नमवा लेबू तो मारे क उठिब नाही? जाए दो बाबू, पुरान बतिया तू एकदम भुलाए जाओ। फुआ के फोनवा कइके हम बोलाए लेत हई, अइहें खुशी खुशी रखिया बन्हवाए लियो। चल के तब तक हम कुल तैयारी करत हई। ना चाही सोना चानी, ना चाही हीरा मोती, नाही रुपैया। ना चाही सोना चानी, ना चाही हीरा मोती, नाही रुपैया। कैसे राखी बाँधब कलैया में, घरे अइला ना भैया। कैसे राखी बाँधब कलैया में, घरे अइला ना भैया। भैया घरे ना आए तो ओसे का भय? बहिनिया नैहरवा में जाके भैया के रखिया नाय बाँध पाई? साल भरे के त्योहार है, अपने भैया के रखिया बाँधिब नाय, चाहे उ इहाँ आवे चाहे ना आवे। ए छोटकी, ए छोटकी, ए छोटकी, जानत है छोटकी, आज हम बहुत खुश हई। जिज्जी, रक्षाबंधन के त्योहार है तो खुश तो रहबे करबू। अरे ओकरे लइके नाय, आज 12-15 साल के बाद बुढ़ऊ के कलैया में राखी बन्हाई। के फुआ जी आवत हइन का? तब अउर के रखिया बान्ही बुढ़ऊ के कलैया में? जिज्जी, ई तो बहुत खुशी के बतिया है। जब से हम आए हई तब से बुढ़ऊ कलैया सूने देखत हई। आज केतना दिन के बाद बुढ़ऊ कलैया में रखिया बन्हाई, देख के केतना अच्छा लागी। अरे रक्षाबंधन तो भाइये बहिन के त्योहार है ना, सबके बहिन अपने भाई के रखिया बान्हतिन, तो बुढ़ऊ अपने बहिनिया से काहे ना रखिया बन्हौतिन? कउनो बतिया के लइके भाई बहिन में भय रहा झगड़ा। फोनवा में सब कुछ फुआ जी हमसे बताए रहिन है, बतावत रहिन। एक दाई गुस्सा में बुढ़ऊ उन्हें भगाए दिए रहिन। अच्छा, यही मारे बुढ़ऊ रखिया नाय बन्हवतिन, लेकिन अब की बार तो उन्हें रखिया बन्हवावे के पड़बे करी। इतना दिन बाद जब बुढ़ऊ अपने बहिनिया के देखिहें, तो जितना गुस्सा बा कुल शांत होइ जाई। जिज्जी, तनी फोनवा लगा के पूछो, आवत हईन? पहिले फुआ जी अपने भैया के रखिया बाँध दे, तब वही लागे हम लोग अपने नैहरवा जाइब। हेलो, के फुआ? गोड़ लागत हई, कहत हई चल दिहू कि नाही? अबहिन नाही। का भय, भैया मान गए? मान गईन? ले आव अम्मा, तुहे फोनवा कइके नाय बताइन? नाही, हमरे लगा के फोनवा कइके नाय बताइस। जिज्जी, पहिले पूछो आवे के लिए तैयार हईन कि नाही? कहत हई तैयार हयू ना आवे के लिए? हम तो कब से तैयार होइके बैठी हई। तब जितना जल्दी होए राखी लइ लो, दुइ ठो मिठाई लइ लो और लइके सीधे चली आओ अपने नैहरे। आए के अपने भैया के रखिया बाँध देव। जिज्जी, कह देव ननदिया के लियाए अइहें। अरे बक, फुआ जी काहे ननदिया के लियावे जइहें? उनके भैया न अपने बहिनिया के लावे जइहें। अरे फुआ के बिटियवा के कहत हई, हमरे लोग के ननदिये न लगिहें। कहत हई न फुआ, बिटियो के अपने लइके चली आयु, उन्हें घरा छोड़ के ना आयु। कहत हई भैया गुसान उसान नाय न बाय? नाही बुढ़ऊ तनको नाय गुसान हईन। बाबू कहत रहिन जैसे तुहें अपने भैवा के याद आवत है, वैसे उनहू के अपने बहिनिया के याद आवत है। अब झगड़ा झमेला केकरे घर में नाय होत है, का मनई जिंदगी भर पाल के रखी? रखिया बान्हे जाइब, कहीं फिर से तो भैया नाय भगाए देई? अरे फुआ, ऊ कुल के टेंशन तू ना लेव, अब की ऐसन कुछ नाय होई, हम लोग हई ना यहाँ। बाबू से कहे हई पुरान बतिया भुलाए जाओ, जौन होए के रहा होई गए। बतिया मान गइन हमार। और का, भाई बहिन के रिश्ता खतम करे चाहत रहिन का बुढ़ऊ? ई के बोलत बा तोहरे बगलिया से? फुआ, हमार देवरनिया है, ओकर आदत है, जब केहू बतियात है तो बिचवा में टाँय टाँय बोलबे करी। हाँ, काहे नाही, टाँय टाँय तो हम बोलबे करीब। इतना दिन बाद फुआ आवत है अपने भैया के रखिया बान्हे, तो बोलिब नाय? रखिया बन्हवाई का लेइहैं अपने भैया से? अरे कुछ नाय लेब रखिया बन्हवाई हम, कह दे अपने देवरनिया से। अपने भैया के गरीब बनावे चाहत है का फुआ, कुछ ना लइके? कह दे जिज्जी, सोना चानी कुछ मांग लेइहैं तबे रखिया बन्हिहैं। फुआ, जितना जल्दी होए तू घरा से निकरो, हम फोनवा रखत हई। कहत हई पतोहिया, एक ठू बनारसी सड़िया लाल रंगा के बा हमरे लगा, ओका निकाल देई? इतना दिन बाद हमार ननदिया आवत बा अपने भैया के रखिया बान्हे, कुछ तो देवे के पड़ी। अम्मा, इतना दिन बाद फुआ अउतो हईन अपने भैया के रखिया बान्हे, एक ठू बनारसी साड़ी दे के छुटकारा पाई जाइबू? तनी 1000-500 रुपया और दे दिहियो। अम्मा, हम तो कहत हई फुआ के एक ठू चानी के पायल दे देव, काहे कि ना हमरे ही बियाहवा में आए रहिन, ना छोटकिए के बियाहवा में आए रहिन, तो उनके तो लेवे के हका बनत है ना। कुल हम ही दे देई तो उनके भैया का देइहैं? कितना हमें खुशी मिलत बा, उ तो हम ही जानत हई। बताओ, 15 साल होई गए हमें अपने भैया के रखिया बान्हे। 15 साल से हम अपने भैया के रखिया बन्हबे नाहीं किए। कितनी खुशी हमें मिलत बा, उ तो हम ही न जानत हई। ई तो कहा हमार भतीजबो बा कि भैया के रखिया बान्हे खातिर हमें बोलावत बा, ओही के चलते न जात हई अपने भैया के रखिया बान्हे। ए बिट्टी, बिट्टी, अरे आओ रे जल्दी, मिठैया उठैया लइके आओ, चले के बा मामा के घरे। ई ले मिठैया उठैया एहमे बाय। और रखिया केहमे बाय? उहो यही में बाय। का ओकरे लिए अलग से झोलवा लेवे के पड़ी? राखी मिठाई कुल यही में धई दिए हई। इतना दिन से तै कहत रहे ना बिट्टी कि मामा घरे जाई, मामा घरे जाई। चले आज तोका लियाई चलत हई मामा के घरे, चल के देख लिहे। तोर मामा इतना दिन से गुस्सान रहा हमसे, यही से ना हम ही जात रहे ना तहीं के लियाए के जात रहे। लेकिन आज कुल ठीक होई गए तोरे भौजैयन के चलते। 15 साल बाद रक्षाबंधन में मिलन होई भाई बहिन के। लागत बा जैसे कि हम तो गंगा नहाए लिहे। और सुन बिट्टी, उहाँ चल के केहू से झगड़ा वगड़ा ना किहे। नाही तै पगलाए वगलाए गहे। इतना दिन बाद मामा घरे जात ही झगड़ा वगड़ा करे खातिर। तै अपने भैया के रखिया बांध दिए, हम अपने भैया लोग के रखिया बांध देब। ले, घरा से निकरे के पहिलवे पनिया बरसे लाग। पनिया नाय बरसत बा बिट्टी, भगवानो खुश होइके रोवत हईन, जौन इतना दिन बाद जात है अपने भैया के रखिया बान्हे। आओ चल। अरे नाही माई, हम तैयारे हई। बोल दे भैया के हमें आवे में तनी देरी होई। बताए ना तोसे, इतना दिन बाद फुआ जी आवत हईन अपने भैया के राखी बान्हे। रखिया बांध के जाए के मना कही जइहें और रहे के मना कही तो रहिहें। 3 बजे तक हम आई जाइब। मोटरसाइकिलिया से आइब, दन्न से पहुँच जाइब। आवे में हमें देरी नाय होई। कहाँ तू दन्न से पहुँच जाइबू मोटरसाइकिलिया से? अच्छा माई, फोनवा हम रखत हई। भैया से तय कह दिहे, 3 बजे तक हम पहुँच आइब। कहाँ तू पहुँच जाइबू 3 बजे तक? अपने नैहरवा पहुँच जाइब, और कहाँ जाइब? का करे जाइबू तू अपने नैहरवा? काहे, भैया के अपने रखिया बान्हे हम नाय जाइब? अपने मने तू जाए के लिए तैयार होई गयू? नाही तोहरे माई से हम पूछे है, माई के कहे से का होत है? हम तो तुहे नाय कहत हई। तब का अपने भैया के रखिया बान्हे हम नाय जाइब? हर दाई तो जाते रही अपने भैया के रखिया बान्हे, अब की दाई यहीं बोलाए लेव। कैसे आई हमार भैया? जनबे करत हो खेतवा में रोपनी होत बा, अपने लोग के खेतवा में रोपनिया नाय होत बा। देखो साल भरे के त्योहार है, झूठ मूठ के किचाहिन ना मचाओ। ई भाई बहिन के त्योहार रोज रोज ना आवत, साल में एक्के दाई आवत है। नैहरवा जात है, हम्मे जाए देव। तू ही एक ठो भाई बहिन वाली हयू, और केहू भाई बहिन वाला नाय बा? तोहार बहिनिया नाय अउती इहाँ रखिया बान्हे, तुहू उनके इहाँ जाके रखिया बन्हवाइ लिहा करो। तोहार बहिनिया आवत बा कि नाय तुहे रखिया बान्हे? कह दिहे ना कहीं नाय जाए के बा तुहे। के कहाँ नाय जाई? यह देखो ना अम्मा अपने बेटवा के, नैहरवा हम्मे जाए के लिए मना करत हईन। तुमसे हम पूछ के जात हई ना, ना कि अपने मने जात हई। माई, एकरे पहिले ई गए रही ना अपने भैया के रखिया बान्हे? साल भर पहिले गए रही, कउनो आजे बिहाने में नाय गए रही। इनके मारे हम अपने मौसी के बेटवा के बियाहे में नाय जाए पाए रहे, अब का रखियो बान्हे ना जाई? काहे नाय जइबू? देखी तुहे के रोकत है। लई जाके चुपचाप पतोहिया पहुँचाए आए ओकरे नैहरवा। 15 साल बाद तोर फुआ आवत हईन और तै घर में किचाहिन मचाए है। का कहे? फुआ आवत बा? कैसे उ मान गए? पतोहिए तो मनाइस है तोरे बाबू और तोरे फुआ के, नाही तो उ हमार बतिया कहाँ सुने वाला रहीन। आज इतना दिन के भाई बहिन के गुस्सा गुस्सी पतोहिया कुल खतम करवाए दीस। अरे तो ई बतिया तुहें पहिले न बतावे के चाहत रहा हम्मे। चलो चलो नैहरवा, तुहें हम यही लागे पहुँचाए आवत हई। पहिले फुआ जी आके अपने भैया के रखिया बांध दे, तब ओकरे बाद हम जाइब। कहाँ रह गइन फुआ जी? अबहिन तक आइन नाही। बताओ, नैहरवा से हमरे बार बार फोन आवत बा। माई फोनवा कइके कहत बा, "कब अइबे बिट्टी, कब अइबे बिट्टी?" ई तो देखत हई फुआ जी के अगोरत अगोरत सबेरे से संझा यहीं होइ जाई। का भई छोटकी, फुआ जी आइन? कहाँ आइन? उन्हीं के तो कब से हम अगोरत हई। ना हमहीं अपने नैहरवा जाए पावत हई, ना फुआ जी अपने नैहरवा आवत हईन। का कहे रहिन फुआ जी जीजी तुमसे? अइहें दो। कहे तो रहिन कि निकल चुकी हैं, अब्बे अउते होइहें। पानी बूनी के दिन है, आवे में तो तनी मनी देरी होइबे करी। फुआ जी आके अपने भैया के रखिया बांध देतिन, तो वही लागे हमहू लोग अपने नैहरवा जाइत। सबेरे से बिना खाए पिए बैठी है, कितनी कस के हमरे भूखियो लाग बाय। दुलहिन देखो हम आए गए। लेकिन ई का पहिर के आए है फुआ? ई बिटियवा के कपड़वा पहिर के आए है। काहे दुलहिन, अच्छा नाय बा का देखे में? बुढ़ाई दाई तू सठियाने जात है। अरे तनी अपने उमरियो के कुछ ख्याल करबू। कहत रहे माई से कि हमार कपड़वा पहिर के ना चल। अरे ई हमार बतिया सुनबे नहीं करते। जैसे जैसे ई बुढ़ात बाय, वैसे वैसे ई अपने आप के लवंडी बनत बाय। भाई के समनवा ना कौनो भी बहिन रही अपने आप के लवंडिये बन जाई, चाहे उ केतनो बुढ़ाए जाए। 15 साल बाद आए है अपने भैया के राखी बांधे, एक जुग बीत गए। राखी मिठाई लेके आए है फुआ? लाए है ना, कुल यही बेगिया में बाय। तब जाके फुआ जल्दी से अपने भैया के रखिया बांध देव, ताकि हमहू लोग नैहरवा जाके अपने भैया के रखिया बांध पाई। तुही के तो हम लोग कब से अगोरत रहे हैं, नाही तो कब के ना हम लोग चली गए होइत अपने नैहरवा। जाओ फुआ जाओ, जाके अपने भैया के रखिया बांध देव। अब की कौनो रकम झगड़ा झमेला ना किहियो। कितनी खुशी मिलत बा हम्मे कि 15 साल बाद फुआ जाके अपने भैया के राखी बन्हिए। नाही तो जब से हम आए हई तब से बुढ़ऊ के हथवा सूने देखत हई। जीजी हम तो कहत हई फुआ जी जब अपने भैया के रखिया बन्हिए, चलो हम लोग मोबाइलिया से वे लोग का एक ठो फोटो खींच लिहा जाए, काहे कि ऐसन मौका बार बार ना अउते। लेकिन अब मौका बार बार आई, काहे कि फुआ हर सलिए अइहैं अपने भैया के रखिया बांधे। तबो तई जब कहत है चल के फोटुआ खींच लेई। यही मारे हम आए हैं उतनी दूर से। तोका बोलाए के हम भूल किए, हमें तोका बोलोही के नाई चाहत रहा। 15 साल के बाद हम आए, लेकिन हम नाई जानत रहे कि हमार भैवा अबहिन वैसने के वैसने बाय। अरे हमहू नाई जानत रहे कि हमार बहिनिया अबहिनो नाई सुधरी। ए भौजी, ए भौजी, ए भौजी, अरे जल्दी आओ, देखो माई मामा कुकुरियन की नाई लड़त हईन। अरे ए बुढ़ऊ, ई तू का करत है? छोड़ो फुआ के। अरे रक्षाबंधन भाई बहिन के प्रेम के त्योहार है, पटका पटकी के त्योहार ना है। चलो छोड़ो फुआ के, छोड़ो, छोड़ो, छोड़ो। 15 साल बाद फुआ आई, कौने बतिया के लइके बहिनो तोरे लोग लड़त झगड़त है? नैहरवा हमहू लोग के जाए के बा, जाए में हमरे लोग के केतना देरी होत बा। अब फुआ 15 साल बाद तू अइबो किहू, तो बहिनो अपने भैया से लड़त झगड़त हयू। भैया हमसे झगड़वा करत बा, हम ना ओसे झगड़वा करत हई। एकरे लिए हम बनारसी साड़ी लइके आए हई, चानी के पायल लइके आए हई। तोहरे कहे के चक्कर में हम सोचे कि इतना दिन बाद हमार बहिनिया आवत बा, कुल लड़ाई झगड़ा भुलाए के चलो एसे हम रखिया बन्हवाए लेई। और ई हमें सन पपड़ी खिया के चली रही रखिया बान्हे। यही इतनी बतिया के लइके तोहरे लोग आपस में लड़त है। जब हम ओका रखिया बन्हाई में बनारसी साड़ी देत हई, चानी के पायल देत हई, तब वहू के नहीं चाहत रहा कि रसगुल्ला, गुलाब जामुन, लड्डू खियावे। आँखी से कहियो देखे ना है कि खाए ना है। तू दोनों भाई बहिन यही लड़त जाओ, हम तो चले अपने भैया के राखी बांधे। आओ चलो जीजी, बेकारे के ये लोग के हम अगोरत रहे हैं। अब तक तो हम लोग अपने भैया के रखिया बांध के चलियो आई।